पूछे सुइया बिजन, मोरे दर्द ना जाने, ससुइया बिजन, मोरे दर्द ना जाने। ए जिज्जी, बूढ़ा के बोलैबू चौरा उरा मेले, कि बस ऐसे बार के सिर्फ बैठा रह जाए? ए बहिनी, कहे है तो बूढ़ा से कि हमें चलत हई बारे, तू लइके आओ चौरा। का जनी का बूढ़ा ये बहिन करती हैं, लइके अइबे नाई किहीं। तब तक बैठे बैठे ये अलुइया काट आवा बहिनी, लावत हुइहैं। उनका जनतू नाय, एक मुट्ठी चाउर दइहैं, हेरत रहिहैं, ओका दिन भी हेरत रहिहैं। का सासू अम्मा, इतना देर से बारे है, हमरे लोग बैठ के लखत है, अब के सासू चौरा लइके आवे, अब के आवे, ये आवत आवत बहुत देर कई दो। टेम लागत है, टेम हेरत के, तोहरे लोग क त लागत है, ऐसे धरा बाटे लइके चल पड़े। चाबी कुंजी लेब, खोलब, खालब, तब लइके आइब कि ऐसे? ला, इतना चाउर लाया है, और धोए के जल्दी से डारा, और ये आलू के सब्जी बनावा। हे सासू अम्मा, ये सिर्फ अलुइये बा, सिर्फ अलुइये के सब्जिया बनी? नाही, अब हम मटर पनीर मंगाइब, मटर पनीर। तोहरे सबका हम मटर पनीर खियाइब अब्बे। ले, वो चाउर धई दे है, जल्दी धोए धोए डारत जा, अब बनवा जल्दी से। आए हैं अलुइया अलुइया करे, मटर पनीर खइहैं। सासू अम्मा, ये इतना बड़ा बर्तनवा में लाऊ है चौरा, और नाई जानत हो कितना खाए वाले हैं, कैसे इतने में पूर होए सासू अम्मा? चुपाई मार के जवन दई दे है उहे बनवा, ई ना कहा कि कैसे इतना में पूर होए, कैसे ना, जेका होए उ खाए। ये सही थी सासू अम्मा, कहियो पेट भरत ना निक्के, थोड़ थोड़ राशन देत हू, और हमरे लोग के काढ़ के खियावे के रहत, जो पहले सबका दई देई थे, अपना दोनों मिली खाई के नाय पाइत। तनकी और ले आवा दुई मुट्ठी। अब हमसे ज्यादा टिरिर मिरिर ना करत जाओ, और ले आवा, और ले आवा। दलिद्दर के बिटिया आए आए, हियाँ बनी है नी अमीर सब, खाए के नाय पाइत, खाए के नाय पाइत। इतने खाए वाली हो तो अपने अपने नैहर से राशन पानी मंगाई ला जानू। जल्दी बनाए बनाए लेके आवत जा, हुआँ सब भुखान बा। यहाँ बैठ के पंचायत न जोड़े रहा दोनों जनी। जा मोर जिज्जी, जौने घर में आई गे पेट नाय भरत जिज्जी, कहियो जाओ कहाँ भरा होए। ए तंचिक चाउर देत ही बूढ़ा, न पिसान देइहैं न कुछ। अब्बे जिज्जी पिसना दई दे बुढ़िया, तो रोटिया बनाए के दो दो रोटी अपने सब चोरवाई के धई लेई, बाद में खाई लेई, पेट भर जाए। आ ये चाउर देत है, कहाँ करी एका, कहाँ चोरवाई के धरी? चला बहिनी, कुल बूढ़ा के आगे उतरे कुल, ऐसे देखा करा। ए बहिनी, जात हऊ तनकी लड़किवन का जगाई दहू तो। ओन्नेन का बुलावे जात है जिज्जी, ओन्नेन का, ओन्नेन बिना बुलाए उठते न नाय। यही घरे में हम तो आए के जरते रहे है, ए आई गईन एक जनी और। का जनी का करिहैं धना बटोर बटोर बूढ़ा सबके पेट काट काट। इतना इतना कपड़ा दोनों लड़कियन को होई जात है। अब बताओ, 1 रुपया के निरमा साबुन नाई देतिन बूढ़ा, कैसे हम साफ करी रोज कपड़ा? इतना बसाही नहीं आवत है लड़कियन के कपड़ा। ताला मार मार धरा थी ताला, ताला के अंदर निरमा साबुन धई जात है। अबहिन तनकी टाइम लागे बहिनी, कि साफ के भा हो? नाही जिज्जी, बहिन साफ ना करे, बहिन तो बैठी है। जाना थो, रोज निरमुआ सबना वहीं पड़ा रहत रहा। आज बुढ़िया धई दे बाटे ताला के अंदर, कैसे धोई कपड़वा? न निरमा पावत है, न साबुन पावत है। हमहू तो खोजत रहन बहिनी, नाय पाइन तो हम सोचे तू लइके गए हो। का कही बहिनी, ये घरे में रहब जान ले नरक बा। ए झिनकू की अम्मा, चल तू खनवा दे तू, बहुत जोर से भूख लाग बा। खनवा खनवा ना करा, खनवा दे तू, खनवा दे तू। तनकी अपने माई का दतिया सुन लिया। जानत है, तनकी चाउर दे रही है और दो ठो आलू, वो निखे आलू घोर उठा बाटे, चाउर बन के बा तनकी के। अब तोरे सबका भरे के बा तीन जने भर का, तोरे लोग खाए ला तो हमरे सब काव करी? जब से हमरे सब आए है कहियो पेट भर के खाना नाहीं पावत है। अब खाना तो खाना ही रहा है, रोज निरमा साबुन धना धरा रहत रहा वहीं ताका में। आज का जनी कहाँ लइ जाए के धय आई निरमो साबुना। अरे बड़े जने जिज्जी सही कहत हैं, छोट छोट लड़के हैं, नीर कपड़ा में सू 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 कई देत हैं, बसाही नहीं आवत है। अब बिना साबुने निरमा के कैसे धोई? बतावा सासू अम्मा हर एक चीज चोरवा चोरवाए धरती हैं। हमरे सबके जियरा, हमरे सबके केहू के बिटिये बहिन हई। अब्बे चलत हई पूछित माई से, बहुत दिन से हम बर्दाश्त करत हई, बहुत दिन से कुल हम देखत हई उनके। चलत हई अब्बे, अब्बे आज पूछित हूँ उनसे। चल बहिनी, गए हैं अब अपने माई से कहबे करिहें, ते अब देइहें निरमा साबुन निकार के। हमरे माई बाप का नाई जनात रहा और कहूँ घर नाई पावत रहे हैं। लाइके यही बुढ़िया खिया हमहू भाठ गएन। पाए लागू अम्मा जी, पाए लागू। अरे जिया नीके रहे बच्चा, और बतावा घरे हाल चाल कैसे बा? घरे अम्मा सब ठीक ठाक बा, घरे के हाल एकदम बढ़िया बा, कौनो अरे तोहरे अम्मा उम्मा का हाल चाल कैसे बाटे? अम्मा सब एकदम में ठीक हईन अम्मा, केहू ना उबा। ए दुल्हनिया, दुल्हनिया, ए दुल्हनिया। हाँ सासू अम्मा, बोला। अरे तोरे भैया आए हैं, आओ जल्दी। का भैया, बिना बताए बताए आई गया? घरे सब ठीक ठाक बा? हाँ, हाँ बहिनी, घरे सब ठीक ठाक बा। अरे गा रहेन है कि वो एकई बहिनी खिया, ते ऐसे लौटा रहेन है, हम के लावा तनकी तोहरो हाल चाल लेहे चली, ढेर दिन होई गया आए। भल किहो भैया, आई गयो, भल किहो। नमस्ते भैया, और सब घरे कुशल मंगल बा? हाँ बहिनी, सब घरे कुशल मंगल बा, बस तोहरे लोग ठीक रहा। हमरे लोग ठीक है ठाक है भैया, सब ठीक बा। ए छोटकी, जा चाय लेके आ भैया ताई, कुर्सी लेके आए बैठे ताई, हैं? ठीक बा जिज्जी, जात है, चहिया लेके आई थे, पहले चहिया लेहे आई, एवं बैठे तब तक खटैया भैया। तो भैया, बैठबा उठबा कि जाबा घरे? ए जिज्जी, ए चहिया लाए है, ला भैया के दई दा पी ले। ए भैया, मैं बैठा हूँ बूढ़ा के लगा खटैया पे, और चहिया पी ला, चहिया लेके आए हैं छोटका। अरे भैया, काव चहिया पीबे? चहिया पीबे, मुँह जरइबे, 1 घंटा न ओमे अघाई के, न भुखाई के, का झूठे चाय ओय पीबे? अब आजकल के जमाना चाय ओय वाला ना रह गया बा बेटवा, आजकल के चाय पानी नाई पियत। अम्मा जी, चहिया त नाय, हमहू सोचत रहे है के, सोचत रहे अम्मा जी तनकी समोसा वमोसा बनवाई देतू, बहुत भुखान रहे। अयो, आवत है बहिनी खिया से, जान तू भूख लग गए आवत आवत। अरे बेटवा, समोसवा त हम अब्बे बनवाई देइत, लेकिन का करी, अलुइया घर में एक्कौ ठी नाय बा, और तेलवो नाय बा, आ केथुआ के समोसा बनवाई, तुही बतावा। तब कुछ और मंगवाई द्या अम्मा जी, खाई लेई त चली। अरे बेटवा, तू जौनी टेम में आया है, खाना वाना तो बहुत बना रहा, लेकिन बेटवा सब खाए लिहिस। अब इन्हन के आदत जाना थे, जवन खनवा बचे, ले जइहें कुल डार जइहें भैंसिया का। एक्को खाना नाय कहती धई देई, अब्बे केहू आए जाए। देखा जिज्जी, देखा बुढ़िया कैसे बतावत बे, देखा। जबकि अबहिन सब्जी चावल धरा बा, अपने दोनों जनी खाए ना है, भैया भरे के बा दोनों जनी खिसवा। लेकिन देखा बुढ़िया कैसे कहत बा, न भैया चहिए पिए दे, न कुछ खाए न पिए दे। ते अब का बनवाई बेटवा, तेल वोल पहिले से नाय बनाए, कुछ बनवाई देइत। ये कहत रहे बेटवा कि चला तब का करबे, भुखान है, चला अपन चौराहे ओराहे कुछ खाए पी लिहा। चली थ बहिनी तब आए, का करब, तोहरे खिया कुछ खाए ओए के मिलत ना बा, भूख बहुत जोर ना लाग बिया। भैया, घर में कुल चीज भरा बा, तेल 5-5 लीटर के पीपा धरा बा, आलू कलिया एक कट्टी आए है, लेकिन कुल बुढ़िया जाना थे ताला के अंदर रखे बा, ताला के। हमरे सबके हिम्मत नाय बा कि कौनो चीज बनाए खियाए देई केहू का। अच्छा तो भैया, चहिया पी ला तब चला जा ना, चहिया बनाए के लाई बा छोटकी। हाँ, लावा पी लेई बहिनी, तनकी चहिए पी लेब। काव चहिया पीहें, चहिया पीहें मुँह जरवइहें। आ चलई देबू, अब देर होत बाटे। चला भैया, रह दे चाय वाय के, ओतुअम ना पड़ा झांसा में जाने। देखा जिज्जी, देखा बुढ़िया के कैसे भगावत बिया, देखा। नाई सोचत बिया कि कुछ नाई बनवावत है तो चहिया तो पिए देई। तब चलत हई अम्मा, हैं? चली, साइकिलिया वहरियन खड़ी किहे हई। ए बेटवा, जात तो है, कुछ लाए ओए नाई रहा है। ए हरदम आवत रहा है कि दो दो एक एक किलो बर्फी छेना लइके आवत रहा, अब की नाई कुछ लाया, कुछ दिहा उहा नाई। साइकिलिया में टांगे है अम्मा, साइकिलिया में। ए बेटवा, लेहे आया, साइकिलिया में टांगे है, दई दिहा तो जाया, जाने। सासू अम्मा, तू जैसन हऊ ना, गुण से भरी हऊ। बतावा, हमार भैया इतना दूर से आए रहे हैं, उनका तू एक घूंट चाय नाई पिए देबू। आ तोहरो तो भैया हरदम मिठाई उठाई लइके आवत रहेन, अब की कहें साइकिलिया में बा और लइके आए न ना दे। का करे के दे, जब उनका बैठे उठे नाई देत हुए नाई देखा थेन, उनहु लइके चला गएन। ए बेटवा, आई गे, अबे तोहार सारे आए रहेन है, लाए रहेन है कि 1-2 किलो मिठाई बेटवा, उहो लइके चला गएन। नाई कहेन कि मिठइया देहे जाई। देखे गा होतेन बेटवा तो बक्से के अंदर रख देइत, अइ रोज थोर थोर निकारित, दुइ एक महीना खाए खाए पानी पी जात। हम सुनत रहेन माई, सुनत रहेन, हम खाली सामनवा नाय आवत रहेन, मड़वा खड़ा रहेन। ओनही के कमी बा माई, तोहार कमी नाय बा। देखत हई न उनका चाय पिए देत हऊ, न खाना खाए देत हऊ। हमरे सब जाइत है बहिनी क हियाँ, जैसे हमरे सबका बहिनी क हियाँ इज्जत मिले तो कैसे लागे? अरे भैया, कलिया तहार बहिनी फोन किहे रहीन है, बतियान रहीन। त हम कहे, "काव करत हऊ?" कहिन, "जात हई खाना खाए अम्मा।" हम कहे, "काव बनाए हऊ?" कहिन, "हम नाई बनाई, त बूढ़ा बनावत हिन, हम बनाई तो नाई, त नाई खाना पीना। बूढ़ा के मन कहे अपन बनावे, बूढ़ा बनावत हिन, जाइत निकार निकार खाई लेइत है।" तोरे बहिनी के भैया बहुत सुख बा, बहुत सुख है। हम मनाइत बेटवा, हमरे बिटिया के ऐसे सुख रहे, उनका कुछ करे धरे के ना रहे। माई, ई रीत चली आई बा, अपने बिटिया के सब सोचत है, हमार बिटिया केतना सुख में रहे, और दूसरे के बिटिया के सोच लेवा कर, एन्ने केहू के बिटिया हईन, एन्ने के ताई त निरमा साबुन चोरवाई देत है, खाना पीना ना खाई देत है। एन्ने ना केहू के बिटिया हईन माई, एन्हन के माई बाप नाय पाले हैं। नाही सासू अम्मा अपने बिटिया के दर्द जानत हिन, हमरे लोग के कहाँ जानत हिन। बेटवा, आज तुहका का होई गबा, का होई गबा हो, आहे आज मेहरी के भैया को ओर से बोले? माई, हम्मे कुछ नाय भवा, लेकिन हम कुल देखत हई। अब आज के बाद हम निर्णय लइ लिहे हई कि अब जेतना पैसा कमाब, कुल लाइके मेहरारू क हाथे में धरब, मेहरारू क हाथे में धरब, अपनो और अपने छोटकी उताई, अपन जाए जौन मन कहे खरीदे खाए। जान ले माई, हम एकदम उबियाई गएन यह घर में देखत देखत। दहिजरू के पूत मेहरारू के देई है, बड़का मेहरारू के देवे वाला बना है। कैसे देबे रे मेहरारू का? हे सासू अम्मा, हमरे लोग का कमाई धमाई नाई चाही, जाने तू कमाई लेहे रहा, खाली हमरे लोग का पेट भर भर खाना मिले के चाही, साड़ी कपड़ा मिले के चाही, निरमा साबुन बस। हाँ सासू अम्मा, बड़े जन का कमाई हमरे लोग का नाई चाही, जब जिज्जी ना लेइहैं तो हमरे लोग का नाई चाही, जानू। तू केतनौ कहा माई, लेकिन आज के बाद हम 1 रुपया देब ना। धइला आपन कमाई, धइला, हमें तोहार कमाई नाई चाही। लियाए लियाए चला जाए आपन, हमरे घर में ना रहे के बा। अरे माई, कहाँ लियाए के चला जाई, तू तो गुस्सान हऊ। ओन्ने के तो घर है, ओन्ने के घर ना है। जब बियहवा केहू है तब नाई कहू है सासू अम्मा कि तोहरे सबका घर में ना रहे देबै। ऐ ले, आज हम चाभी दई देत हई, अपने जा, जब बनवत खात जा, जानू। जब हमरे बेटउए की आँख फूट गए नाई देखात बा, ई नाई जानत बा कि हम सिरजत हई ते नहीं सबका ताई, हम न लइके चली जाबै। तो लेत जा, चाभी लेत जा, अपन जाए जाए बनवत चुरवत जा जवन मन कहे। अब हम्मे अलखई मलखई नाई करे के बा। नाही सासू अम्मा, चाभी वो भी नाई चाही, बस खाली रसनवा पनिया पेटवा भर भर के देहे रहा बस। ए हाँ सासू अम्मा, का करब हमरे सब बोझ भर के चाभी लइके? मैं लोग का काम करे के रहत है कि चाभी ढोइब? सही कहत हैं माई, उन्हन चाभी चाभा का करिहैं। अरे तनकी भर रसनवा पनिया ढेर दई देवा करा बस। ठीक बा दुलहिन, ठीक बा। तोरे लोग हमारे आँख खोल दिहा। बेटवा, हम धने के बहुत लालच में पड़ गया रहे, हमारे आँख खोल दिहा बेटवा। तो ये कहानी से कैसन सीख मिली भैया बाबू, कमेंट करके बतावत जाया। वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दिया करा भैया बाबू।